30, 75, 40, 50, का बताई भैया, गिर जाता, फिर से गिने पड़े। जा भाई। क्या यार, भुलवा दिया जौन है। अच्छा भैया, फिर से गिनी। एक, फिर से गिने पड़े हम का। छह। भैया, हमका विश्वास नहीं होता है। विश्वास नहीं, देखा नहीं तो विश्वास नहीं। लेकिन विश्वास है। आगे देखा, अपना आई ना हो। क्यों रे? क्या हो रहा है? तोहरे बात पे बताऊं क्या, क्या हो रहा है? रुक, किनारे ना हो पाया, हाँ? हाँ? रोड ना दिखाता तू का? पहले सुना, डियर दबाया ना, तोहरे अंदर चाहते हैं का? अरे चढ़ा दिया तू। सुना पहले बात हमार। या भैया, मारिस यार एकदम यार, पंजरिया यार, मार किराए लग गया। बाहर बतिया सब तुम कही। ई तोरे दू जने रोड साले मारे में तो मैं क्या बता रे कुत्ता। मैं फाड़ेगा। का सॉरी खाते यार। इधर खाए के लेके भाग। साइकिल में। रोड ना दिखात रहा। रोड का तो जरे बाप बपौती है। ई रोड हमारे बाप के बपौती है। तो सारे देख रहे ऊपर तो चला दिया बस। हाँ? जा भाई, चला जा भाई, चला जा। भाग यहाँ से। बतावा ले, ये दिन दिहाड़े बताओ, हमें तो ठोक दी, इनको बाप के बपौती है। हाँ, उल्टी क्या ना? बाप के बपौती है, मार, जाता है कि नहीं? भैया, हाँ यार। बताओ, इनके दिनम दिन उधी भात है। हम जाते हैं, काम से बोला जाब ना। हमें मारे यहाँ जरूर परेशान तो करबे कर। जरूर उखाड़े को उखाड़ लेंगे, चला। दिलवा लई गईले राजा बोतल में भरी के, दिलवा लई गईले राजा बोतल में भरी के। ए भैया, हमें लागत है खराब खराब भात है भाई। सर फिर आएगा। परेशान कर दे रहा भैया। परेशान क्या, क्या है, हम अपने राही जात है। तो रहिया जात है भैया, तो हमरे सबके लगा काहे साइकिलिया चार भैया, ये हमरे रोड, हमरे बाप के बपौती है। हमें काम करा ना। ऐसे भैया तू बगलिया आ जा भाई। हम भैया बीचे कहीं काहे को सब बगल कहीं चला ना। अच्छा जा भैया, जा, जा तू जा। भाई, तू जा भाई, जा। इशारे कहाँ भाई, भाई मारा दे वाला रिया बा क्या, क्या नहीं तो भैया। राजू भैया नमस्ते। नमस्कार। तोहरे घर दुआरे हन है। और तू हियाँ बैठ का करत हो? तो बादाम वादाम चलता है भैया। गुड मॉर्निंग के समय है ससुर, गुड आफ्टरनून। राजेश भैया, बड़ा बादाम वादाम खाए लागे भैया, कहिया तू? तोहरे सबका यह पता ना है ना, बुद्धि के भ्रष्ट है तोहरे सब। अच्छा। बादाम खाए दिमाग बाढ़त है। कुछ ना बाढ़त यार, बस। बादाम खाए दिमाग ना बाढ़त? कुछ ना बाढ़त यार, बतावत यार। 1 किलो गेहूं है, कई गेहूं हो जाना थे? भैया, हमें पता तो ना है ना। ले, एक ठी खा के देखा। कैसे लागे भैया? पूछ पूछ खाए ले हा, लील ले हा पूरा। अच्छा भैया। खाए ले हा? हाँ भैया, हजम होइगा भैया। लील ले हा? हाँ, हाँ, पूरा एकदम भैया। अब हम सवाल पूछा था तुमसे। पूछा भैया। 1 दर्जन केला में है, कई केला हुआ था? भैया, 12 केला हुआ था। ये क्या? यह खाए दिमाग बाढ़त है। अरे भैया, मैं नहीं, ये आएगा। और यार, बदमवा खाए, यार, दिमकवा बाढ़ गवा भाई, और बताए ले गए सवाल। हमें तो ना विश्वास पड़ता है भैया। भैया, हमें पूरा विश्वास है भैया। हाँ। हाँ। तोहरे मुड़े में कई बार है? मुड़े में तो पता ना ना भैया, कितना बार बा। ये पेड़ में कितना पत्ती है? है ना? यहो ना पता बा हमें। यहो ना पता है? हाँ। ले खा के देखा। चलो। चलो। पूरा लील लिया है? खाए ले हा अब? हाँ, हाँ, एकदम पूरा खाए ले भैया। अब 1 दर्जन चूड़ी महा कई चूड़ी? वही 12 हुआ भैया। 12 ठी हुआ थे? हाँ। देखा? हाँ भैया, हमें लागत दिमाग काम करे लाग भैया। भैया, इनके पैरवा धरे मन का। तोहरे हाथे में कई उंगली है? 10। 10? हाँ। ये क्या है? बादाम खाए दिमाग बाढ़त है। हाँ यार, भैया, कि ना? विश्वास होई था भैया। अरे भैया, हमरे सबके दिमाग को भैया बढ़ाया जा। बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। अब यार चला अपने सब लिया जाई। अब भैया खावा जे महीना भर। है तो फिर दिमाग वही ना रह जाए। बादाम खाए दिमाग के ना बाढ़त। हाँ भैया। बहुत कुछ बाढ़त है। अच्छा भैया। तू दूजे नहीं है तो वो भाई जान ही ना पाया। चला ठीक है भैया, चला जाए। चलिए भैया, काम है। चलिए भैया, थोड़ा काम है, निपटा ली भैया। जय राम भैया। भैया नमस्ते। नमस्ते। भैया। हाँ भैया। दादा बैठा नहीं, पूछ लिया। हाँ, हाँ। जय राम दादा। जय राम दादा। जय राम। दादा, एक ठे सवाल पूछबे रहन है, बता। सवाल पूछा, किस सवाल है? ओ, 1 किलो गेहूं में है, कै दाना हुआ था? 1 किलो गेहूं में हुआ तो तोहार 60,521। विश्वास ना परत दादा। अरे पहले हम रोज दाने गिनत रहेन। अच्छा दादा। हाँ, जा गिन डारा, कम बेसी अगर होए तो बताया। चला ठीक बा, देखी फिर। हाँ, जा गिन डारा, दुइ जने बैठ के गिना। हाँ। चला गिन लिया जाए। चला गिन ले फिर। जा निधर के गिना। कौन पता सही न होए। सही कहा भैया। चला। निधर के गिना, कम होए तो बताया। भैया, चलैया लिया ले आन के घर। ले भैया, चला गिना जाए। चला गिना जाए बैठ के। चलो। तब पता लागे कितना बा। एक, दुई, तीन, 60, 20, 30, 75, 40, 50। का बताई भैया, गिर जाता, फिर से गिने पड़े। जा भाई। क्या यार, भुलवा दिया तो ना है। अच्छा भैया, फिर से गिनी। एक, फिर से गिने पड़े हम का। 6, 12। हाँ यार, दादा कैसे गिनत रहे भैया? 50, 80। जा भैया, गिर जाता है भाई। दिमाग ना काम करता है भैया, काम करी। जा यार, अब तो मूड खराब हो बाटे तोरे पर। 50। 312। 250, 320। 230। 360। 270। 80, 400। का हो? हाँ का भैया। गिनत है? यही गिना रहत बा भैया। भैया, ये गौवा गिनत रहन भैया। क्यों बताए रहा का? हाँ, दादा बताए रहे। तो गिने दादा वही। 1 किलो में है। कितना पे बताए रहे? 60,521 बताए रहे भैया। हाँ। 60,521। दाना हुआ था गेहूँ। एकरे मतलब वही दादा बादाम जरूर खात रही है। खात रहे हो, ये तो बच गिन पाए तो रहे। तू दूसरा बादाम खात है कि नहीं सही? हाँ, खाई बराबर। खाई थी भैया। कम से कम 3-3 किलो बादाम खा तो दिमाग खुलबो करे तो हर दूसरे ने। भैया कहा, एक पौवा भैया खाए पाए थे भाई। एक पौवा खाए में है काम न चले, 3 किलो बादाम खा कर आजकल सही घरे, ठीक? ठीक है भैया। ठीक बाय। भैया। देखा कोशिश करा दे। भैया। हाँ भैया। 1 किलो बादाम कहा था है? हाँ। दिमाग खराब है, सब बिक जाएगा। का करबा यार, तो फिर कहाँ खाए मिले? बोला यार, हमारा सब मना बाजा भाई। हाँ यार, दिमाग खराब हो गया, गिनत बोला यार। भाई, हमारा समझ चला, अपन काम बूत करा जाए यार। और क्या यार, दिन भर का गिनबे करबा बैठ के। परेशान कर दिन भाई। ये दिमाग खराब हो गया। चला, चलिए भैया। भाई, घरे रखी। ठीक है भैया, चल फिर भैया। ना यार।